एक तो सूरज इतना कपारे पे निकल गए बाटे, अभी चाय नाश्ता कुछ है नहीं। का बताई, इन्हन का जनी कहाँ रेंगत यहाँ, एको मिले देखाते नहीं यहाँ। अभी देखाती ना आए हैं, इन्हन का जनी कहाँ है। कहाँ रहे रे, इतना घूम टहर के आवत के चूल्हा में घुसुर जात हो जौनी से। इतना गर्मी में चूल्हा में कब के घुसी है, कहा दिया, कहाँ से घूम के आ जाए चूल्हा में। तोका पता नहीं है, हम भक्ति नहीं, तू चाहे जहाँ से अबू। तू भक्ति ना तो हम चार दाईं नहाए तो खाना ना बनाउब, ठीक है? तब कैसे ना बनोबू? बढ़िया यहाँ चली आवत यहाँ रेंग के सीधे चूल्हा में घुसुर जाई है। अबे तक ये छोटका सब्जी चीरे कह रहे हैं, कुछ ना करिन, बैठी बाटिन। उ ना चीरे, उन्हन के गदेला आटे, अबे ओकर समझ ना बाटे। उन्हन के गदेला है, हम गदेला ना वही। तू किस गदेला हू? तोरे चार ठी गदेला में घूमता, तू अबे तो गदेला दुई गदेला नहीं है। हाँ, ओकरे में दुइये ठिया, तोहरी के ना ओकरे लेढ़ बेर आए, ठीक है? हाँ, सही है। हाँ। बढ़िया, वो गदेला नहीं, हम गदेला ना वही। नाही तो गदेला उदेला ना हो। रोज रोज हम बनाई थे, दिनों बनाई थे, कुछ होई ना जाए। जब तक यह, तब तक उ ना बनाए बनाए। हम जाती अपने नैहरे। तू नैहरे जात की है? तू नैहरे ना जाऊ, नैहरे उ जाए। ओका पहले बुलावा तो। छोटकी। का हुआ अम्मा? देख ला, पड़ोसी के साथे रही नहीं, अब बतावा। तो उन्हन के गदेला अटे तो का हुआ? पड़ोसी के साथे रही तो। हाँ, नान के गदेला, पड़ोसी साथे सब्जी तनी चीरे के कहे तो सब्जी चीरू। हम काहे चीरे, जा अपन चीरा, बनवा खा। देख ला, अब बतावा, हम जाती नहीं है, आपन बनवा खा जा तू। अम्मा, नैहरे ना जाई, नैहरे हम जाब। दिया तू। हाँ। नैहरे तू ना जाबू, नैहरे हम जाब। हम नैहरे जात हई, एन काहे जइहे नैहरे? ठीक है, तू नैहरे जाऊ रहे, धान के लगवही तक चली आऊ, टांग उठाए उठाए धान लगाऊ। तो फिर ठीक है, अब इनका भेज दे, और धान के लगवही हम चली जाबे। हम ना जाबे, हम खाना वाना बनाऊ बेन, धान के लगवही हम चली जाए। हाँ, जा फिर अपन। हम जाती नैहरे। जा, नहीं, जा नैहरे, लेकिन का कहा थे, नाही नैहरे ना जाए का है। उ पहले उ जाए लौट के तो जाऊ, नहीं तो फिर धान लगावे को, टांग उठा के धान लगावा। हम ना जाब अम्मा, एन चली जाए धाने के लगवही हम चली, हम फिर धाने के लगवही जाए। चला फिर हमहू तोर पीछे जल्दी तोर नैहरे। तू का करे चले हमें नैहरे जाए, छोटके बियाह भाई इनके नैहरे जा, तू नहीं का पड़ोसी नैहरे जा। नाही, हम तोरे नैहरे चलब, उनके नैहर वाला है, इनके नैहरे। हाँ, इनके नैहरे जाबे, तोहरे नैहरे चलबे, ए बरे कि तोहरे सास ससुर हमार पटा था। हाँ, सास ससुर से पटा था। हाँ। ससुर से पटा था, हमरे पापा से पटा था, हम पटबे नहीं करते तो। तो का करी, ना पटते तो। समधी बहुत पटा था। जैसे हियाँ करते करते तोरे हूँ चुगली करब। चुगली करब। तो कहूँ बताऊ। का जनी का बढ़िया है। जाती फिर गोस ओस बना के रख दे, भक्ति नहीं ना, तो आज भक्ताई सब ज्यादा जिन बोलू, हमार कंठी चिल्ला लागत है, गोस मछली हाँ, देखा नहीं ता कंठी चिल्ला लागत, बढ़िया है। छोटी के तो बनावे, हम ना गोस मछली चूल्हा में देखाए ना बनाओ, बनाओ, जा अपन बनवा। हम जात ही। हाँ, जा। बना जन पगला। जानती पतोहिया? हाँ। इनका जाई दिया। सब्जी उब्जी चला अपन चीर ले। हम ना चीरब उरब अम्मा, चीरबो करब त अपना दुई मिला खाना बनाओ। हाँ, हम सब्जी उब्जी जा खूब बढ़िया तड़का उड़का मार के सब्जी बनावा। हाँ। बनाए के बाद चावल दुनो मिला खाई जा। तनको बचाऊ उचाऊ जिन। हाँ। ताकि हम तू खाई ली दुनो मिला। इनका का कहा थी ना, आज ये अपन अकेले रहा, ऐसे कल्ला कल्ला अपन खाए ना, चाहे जी खाए। हाँ। ठीक है, एक काम करू, अपन नून, अरे लहसुन मिर्चा पीस लिए, चावल अपन बना बना खाई लेंगे। ठीक है। अपने बरे बनाए लू, हमरे बरे बस। ठीक है? बनाए ली? जा बनाए ले। जानती है पड़ोसन, ई जौन हमार बड़की पतोहिया है ना, ई बहुत हरामिन या, ओकरे बेचारी संताप में लगी रहत हमेशा। हरामिन तो है ये है, ये हरामिन हम देखे ना रही। हाँ, ई जौन बड़कोई बा ना, हमेशा ओकरे संताप में लगी रहत है। कहत है कि, का कहत है, ओन करिहे तो हमहू करब, नहीं तो ना करब। बतावा, जब हम मर जाब, तो संताप में लगी रही, कहिए कि एक टांग वो उठा, एक टांग हम उठाई, तब तो हम चल बसब इनके सबके चक्कर में। लगत है जल्दी मरे कहीं। जल्दी मरे। अब बतावा, संताप में लगी यहाँ, यही दोपहर ऐसे पड़ी है, ये बता तो जो घाम निकल गया, खाना पीना कुछ है ना, और हम भगत ही मनई, भगत मनई है। अब बिन नहाए धोए बनाए कोई से दे दइहे, कुल से रहेंगे कि अइहे हगा मूत से, चलिए घुसुर हम घुसुर जाइए। हाँ, देखे ओकरे खिया गए रही, गोस मछरी खाई के आई। बतावा, गोस मछरी खाई गए, हमका दे दे सके। कहा जाते हम उनका कह दे, जा तुहू खाई आवा, आज हम ना बनाओ। ऐसे कहे से? ऐसे कहे, पूछ लिया। जाए दे, पूछब उछब ना, हम जानते ही। मिनिया जिए न दे। आलू और कुछ अजी सब्जी चीरे के कुछ नहीं कह सकती, बैठी रही है बस। बैठा हो पड़ोसन, देखू कैसे हमरे बूढ़ा के सामने बोलत रही। बिहान की बूढ़ा मर जइहैं तो छोटका हमरे साथे तो रहिहैं। तोहार बुढ़िया बहुत खराब या, आग लगौने यहाँ। हाँ, बतावा, भक्तिन यहाँ, अपने खातिर भक्तिन यहाँ, तनिक सब्जी चीरे के कहे, करी नहीं, कुछ ना कहे, हमइन के करे पड़ता। आ तने पे चाही नीक नीक, उनके बहुत भक्तिन भय हैं, उनके कंठी माला चिल्लाए लागत है। चार दाईं नहाए के हम खाना ना बनाउ पाए, मुर्गा मछली खाए वाली हमका लियाई के यहाँ, तो यहाँ हम चार दाईं उनका नहाए के खाना बनाई। कहत यहाँ कि कही दे हमका अथा ना बनी है गोस मछली। हम उनका देखा, उनका हम कंठी उनका बकायदा चिल्लाए, तभी उनका देखा गोसे बनाई के दी थी आज। कहिन के कही दे अपन बर्तन वर्तन अलग कइ दे। कुछ ना अलग करबे, काहे लिया के आई नहीं, लेकिन छोटका तो बहुत मजा आती। हमरे घरे जइहैं, इनका हियौ बनाई के चपाई, हुआं जाई, कुछ ना करबे। कहिन जा दुलहिन जल्दी से बनाए के लावा, ओका ना दुहू। हाँ, कैसे कैसे ना दई, हम निकाल के खाए लेबे। रोज रोज हम बनाई तो का ना खाती इनका? तू बनाए के कल्ले खाए ला, हमका ना। हाँ, आज उनहु बनाई है तो हमहू खाए लेबे जा। हमहू के देबू ना? हाँ, हाँ, तू के देबे, दुई चोरा खाए लेबे, जाए दे। जे बनाए है, इससे रहा, ये ठीक है। हाँ, उनके कहम ना खाबे। हाँ, हमरे के हम खाऊ। बहुत तेज यहाँ, हमर बूढ़ा जंतु ना, वही कहती हमेशा रहा थी। तो हम देखे कैसे कहा थी, यहाँ जा जल्दी से टांग उठा उठा धान लगवाए के समय आई जाऊ। अब हम धान लगा खातिर अउबे करबे। तोहार बुढ़िया बहुत राजते नहीं है। हाँ, और अपने वही कहती रही हैं। खाए खातिर सब चीज खात रही, झूठन कहिया हमार कंठी चिल्लाता। कुछ नहीं, चला, चली सब्जी बनाइए। चला।